हेलो दोस्तों, हमारे यूट्यूब फेसबुक में आप लोग का स्वागत है, प्रणाम, नमस्कार। मैं सुमन निषाद आप सबके बीच में एक बहुत सुंदर गारी गीत गाने चल रही हूँ, आप लोग ज़रूर सुनें। फिलहाल मैं गारी तो नहीं गाती हूँ, पर सभी रस्मों का गीत गाती हूँ, तो गाना पड़ रहा है। तो आप लोग सुनिए और कमेंट में ज़रूर बताइए कैसा लगा। बड़ी देर किहा हो, बड़ी देर किहा बरतिया तू आने में, बड़ी देर किहा, बड़ी देर किहा बरतिया साले आने में, बड़ी देर किहा। समधी सुनत है कव्वाली, उनकर बहिन ले गा माली, उनके बिटिया गई हाली, उनके ओठ के रह गई लाली। देर किहा, बड़ा देर किहा समधी तू आने।